पूरा खेत में जाम गया है, कहूँ आए के उखाड़ ना पाई है। ई का यार, रास्ता बहावत है हो? तो कहाँ बहाई भैया? हाँ? तू कहाँ बहाई, कहाँ बतावा? ई रास्ता में बहा, गाड़ी आवत जात है, अरे। टूट जात है। अरे कौनो दिक्कत नहीं है, सड़ जाए ये ठिया। कौनो दिक्कत नहीं है, यहीं रखा। ए, अब ज्यादा नहीं, नहीं तो मार हो जाए। प्रधान के लगे भाई फोन करब। कइ ला प्रधान का, प्रधान कुछ कइ ना पाई है हमार, समझा? यही फेंकब हम, जौन करे खो कइ ला है। हेलो। कइ ला प्रधानो का। हेलो। जौन करे खो कइ ले है प्रधान, देखे। ये प्रधान बोलते नहीं है। लगा, प्रधान ना फोन उठाइए, समझा? वो डरात ही प्रधान। हेलो। हाँ भैया। प्रधान यार, जो रास्ता बनवाए रहा है, पे घास बहावत है। के यहीं बहावत है यार? यार। लोग जा, फिर हम आवत है भैया, 10 मिनट में। हाँ, आवा यार। हाँ, ठीक है, आवत है। ठीक है, आवा, एका देख ले, रही झगड़ा हो जाए। आवत है भैया। हाँ, आवा। रुका, प्रधान आवत है। आवा जा, प्रधान का देख लेता है, रुका, एक घास ही यही रहे। बहाया ना। अरे, अब ज्यादा बोलता है, तो ज्यादा बोलती है। प्रधान के आवे दा भाई, तू का बताई थे। हाँ, आवे दा प्रधान का देखी थे। एका लेकिन एहू ए, भैया, भैया, का बा, का बा, का बा? ढेर है। का यार, ये पे एमर बच्चा आवत जात कुछ बैठा रहे तो एका एमू नहीं बहा पावत है। का हो? तू ये पे काहे बहा देता? यही तीन सब यार गदेल पढ़े आवत जात है यार। अब जब तू बाईस होई ते का तोड़ ले तो यार, ते जिम्मेदार होए होते। ए प्रधान, जानता है, हमरे कहतीस बोला, इनके कहतीस न बोला, नहीं ठीक ना होए। नहीं बोलता, ये लगता है यार, लगता साफ सफाई लगते है, ऐसा जानता नहीं है, समझा? हाँ। ना करबा हम। तोहरे कहते हाँ। ए, इनका रोक ले, नहीं तो ए, बता देता ही। एका साफ सफाई लगते है, यही तीन सब आवत जाता, तो यही भी घास बहा देता, ना ते तू का तो दे ला, बे बिगाड़, बे पल बरसात है सब। बताओ, काका बताओ। देखा, काका देखा, यही रास्ता के बहावत है, केहू के आवत जात है। ठीक है, लगता ना बहाया है। Oh, no, no, no.